अबले बहुत महाराजा बन के हुकुम चलाया, अब हमहू तनी हुकुमो चलाई ले। तोहका भगवती के माई उठाई ले जाए। हम तोहका कहे रहे लकड़ी फाड़े के, तू ही आए नटई फाड़त है। अरे चार दिन के बाटे जिंदगानिया, कैला पंचुराम के भजनिया। अरे चार दिन के बाटे जिंदगानिया, कैनी परशुराम के भजनिया। अरे राम के भजनिया हो, राम के भजनिया। अरे राम के भजनिया हो, राम के भजनिया। अरे चार दिन के बाटे जिंदगानिया, कैला पंचुराम के भजनिया। अरे चार दिन के बाटे जिंदगानिया, कैनी परशुराम के भजनिया। अरे राम के भजनिया पंचो, राम के भजनिया। अरे राम के भजनिया पंचो, राम के भजनिया। तोहका भगवती के माई उठाई ले जाए। हम तोहका कहे रहे लकड़ी फाड़े के, तू ही आए नटई फाड़त है। जब ये सब बैठा लें तो हम का करी बतावा? जल्दी से चला घरे, नहीं ठीक हो न हो। उ तो हम जनता ही यही। चला घरे ना, दो तीन लात और बजाओ। उठा, चला जल्दी घरे। मेहरिया, अब तोहार बहुत ज्यादा होत बा। भौजी, तोहार अब सही में बहुत ज्यादा होत बा। भाभी, अब तनिक नाई, अब बहुत ज्यादा होत बा। मेहरिया, तू शायद भूलत हो, तू एक कलाकार की पत्नी हो, कलाकार की पत्नी होए के तोरे ऊपर ऐसी कलाकारी शोभा ना दे। जी कलाकार, एकदम सही कहा था। हाँ बतावा, अगर हमार पत्नी तो हमरे दोस्त के सामने बेइज्जती करे, हमका अच्छा लागे का? नहीं नहीं, बहुत बेकार बात है। इनका के समझावे, पति की इज्जत करे के चाही, पर पति की इज्जत नहीं करते। कौनो बात ना बे, मेहरारू से पूरा दुनिया हारल बा, वही दुनिया में हमहू बाटी। हाँ हाँ, वही दुनिया में हमहू सब बाटी। हाँ तो राजा जी, अब घरा चलबा? हाँ तो चलब रानी घरा हम। हाँ तो चला ना। ई सर एकदम मेहर बस हो गई है। चला हो सतीश भाई। हाँ तो राजा जी। हाँ तो रानी जी। अबले बहुत महाराजा बन के हुकुम चलाया, अब हमहू तनी हुकुमो चलाई ले। हाँ तो काहे ना रानी, तुहू आपन हुकुमो चलावा। हाँ तो राजा जी, तनी पीछा मुड़ा। हाँ हाँ, ठीक है रानी, मुड़ा तनी। तोहका कहे रहे लकड़ी फाड़े के, और तुहू जाके महाराजा बना रहे, हैं? ये घरे खाए ढूंढ लाए बाटे, और तुहू जाके महाराजा बना बाटे। अरे बाबू बचावा हो, अरे बाबू बचावा हो, बाबू बचावा यार, ए बाबू। हमरे बेटा काहे मारता हो? का बुढ़ऊ, तू आ गई मार। अरे बाबू काहे मार दिया हमरे? अरे बाबू काहे मार दिया? अरे हमरे बेटो को जिन मारा, चला। अरे बाबू जिन मारा हमरे। अरे, अरे, अरे। अरे, आज लगे लकड़ी ना है। और तू घर हुआ लकड़ी फाड़े। वो तो को दूनो भगवती माई उठाए ले जाए। तोका सब लकड़ी फाड़े ना जा। जा तू जंगली में लकड़ी बीन के लावा। जब तक लकड़ी बीन ना लावा, तब तक खाना ना मिले। इनका चार ठे दोस्त का मिल जात हन, ये लकड़ी फाड़े बजे जाके नटई फाड़े लागत है। घरे में चूल्हा जलावे लकड़ी नाहीं बाटे, नाहीं जनात बाटे। हमार का बा, हम तो खाए सोइन जात। इनका दू जने बिना खाए सोआ हुआ। रुको, पहले हम दुअरवा बहार ली, तब बताई। दीदी नमस्ते। खुश रहा, खुश रहा। ये रुका, हम खटिया लेके आवत हैं। आओ भैया, बैठा। अरे दीदी, सब कहाँ गए? जीजे नाहीं दिखाता। अरे, उ सब गए हैं खेते में, खेत देखे। अबे तो गेहूं ना बाटे, तब का करे गए हैं? अरे भैया, अबे गेहूं भना गया, वही सब गए हैं गेहूं खेत भरे। अच्छा। अच्छा, अच्छा, तबै केउ दिखाता ही नहीं है। ये तुम्हें लकड़िए ना मिली। लकड़ी? किस लकड़ी? अरे जौन जंगलवा में बीने खातिर भेजे रहू, वही लकड़ी। तू सबे तो खेत देखे गए है ना? दीदी, तू जीजू के लकड़ी बीने भेजे रहू का? नहीं भैया, ई सब झूठ बोलत। हम झूठ बोलता ही? जंगल में भेजे रहू दोनों जन के मार के लकड़ी बीने खातिर। का दीदी, तोका हम इतना अच्छा समझे थे, तू इतना बेकार निकल गई हो। जीजे तू मार के भेजे रहू लकड़ी लावे बदू। हाँ साले साहब, ये बहुत हमका मारे हैं। देख लो कौन सैंडल पहने हैं, ये सैंडल के ना खूब मारे हैं, हियाँ बहुत दर्द होता है। अगर ये घरे में रहिहैं ना, हम ये घरे में ना रहब, पहले बता देता है। हाँ बेटवा, हाँ सही कहता, आवा चली, आवा। हाँ, हाँ, आवा। और सुन ला, इनका लिया के जाबे, तब हम ये घरे में रहब, ना तो आज के बाद ये घरे में ना आउब। हाँ बेटवा, चला। मारू कुल गुड़ गोबर कई दियो। चला घरे। अब का रोता, उ तो चलिन गई। चली गई? और का? तब अपने सब काहे घर छोड़ के चल दे, चला आओ चली। चला।